हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग। सुबह सुबह भैया राम राम। आप सब कैसे हैं? आशा विश्वास करती है आप सब बहुत अच्छा होइहैं, स्वस्थ होइहैं, मस्त होइहैं। तो भैया हरे चाय नाश्ता करत गया कि ना आवे, टाइम तो जौन अटे, टाइम देखी कितना बजता है, 9 बज के 10 मिनट होता है। हमार सबके चाय नाश्ता होइ गया। आरो का खाया है? चाय पिए और एक पूरी खाए, अब बस। पूरी खाया, चाय पिया, खस्ता खाया। सही से बैठा। हाँ, तोरे मामा के हियाँ से खस्ता आए रहन ना। चाय पियन भैया नाश्ता में, खस्ता खाएन है। और का बनाए रहे है, ओका ना बताया। चाय। आलू मटर तले रहे ना? हाँ, आलू मटर। तो भैया रे निखोन्ना तले रहे है। तो नाश्ता में चाय बना रहे, निखोन्ना तले रहे है, फिर खस्ता रहा, सब कुछ खात पियत गए हैं सब केउ। निमोना चावल बनाए ही, जेका जेका खाए के होए भैया रे, आई जात जाए हमरे घरे। निमोना चावल निखोन्ना खाए। नेवता है? कहाँ? आज स्कूलवा काहे ना गए बतावा? तोरे स्कूल में का है आज? नेवता। नेवता। नेवता है? हाँ। कहो? हाँ। ये नेवता है कि तोरे स्कूल में प्रतियोगिता है, बतावा? प्रतियोगिता। अच्छा, तो भैया आज इनके स्कूल में थोड़ा फंक्शन है, तो इसीलिए लेट जइहैं स्कूल। बड़े जने की तबीयत खराब है, लेकिन उनके रहाइश ना रहत बैठे के बाद, वह गहाँ रास्ता में बैठा हुआ घामे में। इनका पेट ओट दर्द करता है, बुखार है, खांसी आवत है, ये वजह से वो स्कूल ना गए। इनके स्कूल में थोड़ा कार्यक्रम है, जइहैं, लेकिन लेट में जइहैं। तो हमका ढेर सारा काम है भैया रे, कपड़ा उपड़ा धुले का है, झाड़ू बर्तन करे का है, और हमका आलू खोदे की ड्यूटी बताए हैं, हमका आलू को खोदे का है दोस्तों। नमस्ते। सभी भैया बहिनी से कहत है, केकरे केकरे आलू खोद उठी है, कमेंट बॉक्स में जरूर बताइए। अबे हमरे ढेर सारा आलू खोदे का है, सरसों मा हुई गया है। अबे बाय ना, अबे बात कर दही ना। सरसों हुई गया है काटे ला है, आलूओ खोदे का है, बहुत सारा काम आई गया है दोस्तों। हमका बहुत सारा कपड़ा भी सिले का है। काम बहुत ज्यादा है, करवइये केहू ना ना, मैं अकेले ही दोस्तों। अब आप बताएं कैसे करी, घाम बहुत तेज होत है। तो संझा सवेरे चाहे जौन काम कर ले, अब दिन में काम वाम करे के मन ना कहत, घाम लागत है। का तू इन बताया? कुछ कहा चाहता हम भैया हरे, ले बतावा का कहा चाहता दोस्तों से बतावा। तू बोला ना, गुड मॉर्निंग ना बोला ना। Good morning. दोस्तों। दोस्तों। बाय। बाय। बस। तो भैया हरे ऐसे हमरे ब्लॉग में बना रहा आप सब। धन्यवाद भैया हरे। धन्यवाद। बाय। Bye, good night. फिर अगले नेक्स्ट ब्लॉग में मिलेंगे आप सभी को। धन्यवाद।